सार ऐसे बैठा रहबो, कहो पैसा वैसा व्यवस्था करो, आज ही नहीं रक्षाबंधन हो भैया। बड़ा तू हो यार कि हम कहा? बड़ा छोट से नाहीं होत है। अरे अब्बे दीदी आई है, अब बुआ आई है, अबे कहाँ से लिया दिया जाए? एको कौड़ी हम नाहीं धरे हैं पैसा वैसा। वाका हरामजादी का अबकी हम दियबे ना करबे। क्या का? भुंडी का। भुंडी नाहीं देबो? हाँ, हाँ। अरे उचित बात बोलो, बुआ हुए। हाँ। ठू बुआ ही तब यस कहबो। का करत हो यहाँ तोरे कुल्ले? का बा बप्पा? अरे तोहार बुआ यही चौराहा पे है, जाते ले आओ तू। जा, चला जा, बिलान दा भाई, जाओ। हम ना जाबे। चला जाओ, हम जाते खेते, घास काट लाई भैंसा खातिर। हम ना जाबो बुआ, बुआ की हलावी। जा रे, चला जा। अरे चला जा बिलान दा, सांस लाई लिया थे का नहीं कह पावत हो? कहीं चला जा रे। ई सार बोलबे न करी हो। का भई रे? बड़ा ये है, हम कहूँ जाए लड़ भिड़ जाए। बड़ा छोट होत है, उठा ले मोटरसाइकिल, जब वो बैठा लाओ। ना भैया, बोने बोखा हम ना गाड़ी चलाई था। चला जाओ, चला जाओ बिलान दा भाई, चला जाओ। हम ना जाबे, चाहे अब दो जन में चाहे चला जाओ, हम देर होता, हम जाए काटने नहीं बरसे लगी। हम ना जाबो, अब चाहे जो जाओ लेके आओ। तो हाँ जाए परी, हम ना हम ना जाब, तू जाओ सार। दीदी होतिन तो चला जाओ, तो का हरामजादी के जाओ लावे हो? अरे सार, बुआ में हरामजादी ना कहाओ। नाही, हम ना जाब। पहले और ये रंग रंग के मिठाई ला रही ना, का लावथिन लड्डू लेके आज लाई है सार, जा लेके आओ, जा। ना, हम ना जाब, भक। हम जाब ना, तुहाँ जाओ, खुद जाओ। एक बात बताई? हाँ। जाओ, और चाहे मैं लाड़े ना जाओ, हम कुछ ना जानी। हाँ, ठीक है, जाओ, हम का कुछ कह ली हम, बुआ हुए तो कहूँ। हाँ, तो ठीक है ना, जाओ, हमें का करके बप्पा यहाँ पर उल्टे पे ली है तू। हाँ, तो ठीक है, जाओ, जाओ। का बताई, हर साल हमार भैवा के तो आवर रहा न, कि तो हमरे भतीजवा आवर रहे, लेकिन यह साल कौनो दहिजरी पूते देखाए नहीं पड़े। अरे बाप रे बाप, गोड़वा में टुक टुक टांस पकड़त है, चल नहीं मिलत है, और कौनो दहिजरी पूते देखाए नहीं पड़े। हाँ, एक तो उम्र हमार ज्यादा होई के चली थे तो हाँफा लागत है, चली कौनो बेर के देखी का करत है कुल हमार भतीजवा, हमार भैवा चिरौजिया पता नहीं कहाँ मर गवा नास काटा। उहे आव साइकिलिया बैठा ले चलो तो अबलिक पहुँच न जाई घरे। अब कौन मेरे का हम टेकत टेकत जाई, कोनो देखातो ना है कि हाँ बैठ ली कोनो मोटरसाइकिलिया पे, यहाँ नहीं मोटरसाइकिल बैठ ली। बड़ी कचाई नहीं झुके हमरे। हाँ? करे चिरौजिया दहिजरी पूत, हम पैदल हुआ से नास काटा तोरे बिलगातो ना है रे, कब तक फोन मिलवाना दूसरे से नहीं। अरे बच्ची, ओने कुल का भेजन तो रहा। अरे नास काटा कौनो नहीं दिखाई पड़े हुआ, कौनो नहीं दिखाई पड़े। हरामी दलिद्दर, प्यार मोहब्बत से तब आई था रक्षाबंधन बाने ना, तोरे क्या झांका ही ना हमें। अरे तो हम कुछ तुहे कही था, हम तो भेजन ना कुल का नहीं के, तब हम का करी, कहाँ गए कुल? अब्बा मिले तो कवन मेर तू बाप की तहार लड़के तहार बात नहीं सुनत हैं, दहिजरी पुतऊ। वो जवान होइ गए, मुड़े मुँह तक कोशिश करत है। तो तू ना आए पा रहे हो, तू ना आए पा रहे हो, रक्षाबंधन में तू का मारे मन नहीं कहता, तू ना आए पा रहे हो। यही प्यार हो, यही खत्ती हम तरसा रहे थे तोहरे प्यार है खत्ती। दहिजरी पूत नहीं के। चलो बैठो। मैंने पैदल चलो, चलो, हमार गोड़ पिराए लाग दादा। कन्नी उठा ली। दो खुराक दवाई लेके चले ना हुआ चली, और दोनों रास्ता में खाए लेने के तब बहुत मिटा ना है भाई। चलो, चलो बैठो। छोड़ दे, हम चली जाबे। बड़े हियाँ तक आए गए तो हुआँ कुरिया तक ना जाए पइबे हम। चलो बैठो। बड़े आए हो, तीन पाँच करत हो हमसे। बैठो। बाप रे बाप। मारे गर्मी भीग गन चिरौजिया, बियाना ओना नहीं रहे रे। बियाना ओना लाई है। और कहाँ गए कुल हरमियावा? हरमियावा ये कहूँ घूमत है, बड़ा हरामी आओ तो बताई, गए ना मेरे बच्ची का लावे। अरे का करी, हम वही लौट जाए। लेकिन तहार मुँह देख के लौट आया, नहीं वही से हम लौट जाई। तो महात कतना ही हम में। मैंने बताया, प्यार मोहब्बत में हो तो तोरे घरे आई था। अरे बुआ, आई गई, आई गई। बैठ जा। पाँव लागी बुआ, पाँव लागी। खुश रहो, खुश रहो। आने ताने इस तो रहो तो की रे? हे, ये नहीं गा। काहे नहीं गई रे? ना बुआ, ये ना गए रे, हम तो गबे करन रहा। गबे करन हा, गबे करन हा, वही लौटी जात रहन हम। लेकिन एकर मुँह देखे न कर दरिंदवा के तब लौटी आए हम। ये दोनों मिला इतना हरामी है, कहीं के हम चले गए खेते गबे नहीं किए। मने बताओ, घंटा पर बैठ के चौराहे पर गोरे ने एक लड़का से तेरे सारा बेजी है, सारे खाए। हम तो कहा रहे कि चला जाओ, लेकिन नहीं गए। जोखना का लड़कवा मिला चौराहवा पर यहाँ। अच्छा। उसे कहेन कि तैं भैया हमरे घर तक छोड़ दे चिरौजिया घर तक के। हाँ, तब? वो दहिजरी पे रुको, वो अब आई बात तो फिर दोबारा दिखाई नहीं पड़ा। अरे, हाँ। बेवड़ा है, पिए चला गए हुई। तब तो कहीं काहे नहीं आवत, दूरे झटकत रहा कर मुँह वैसा है। ना, ना, पियत है, वो फुफ्फा का हाल है? फुफ्फा के फलिसिया मार दिरा, कहाँ चल पावत हन? ये सब जनता नहीं है। अरे, नहीं कुल का कोनो अता पता नहीं, हमें तो तेल लगाए नहीं रहा बच्चा हमार। तुम्हारे फुफ्फा सही होते, ठीक होते तो तहार तेल लगावे थी बुआ। बड़े आहले बिल्ली कर पियले हो। का है यू? गुस्सात का है यू? अरे बुआ हटाओ जौन है। मने कलिए से अगोरत अगोरत दिन बीत के कि अब्बे हमार भतीजे आई हैं, अब्बे हमार भाई आई, लेकिन कौनो, कौनो, कौनो नहीं दिखाई पड़े, हर मियाँ भाई नहीं ये का मारो? ई बहुत हरामी, दिन भर घूमत हमार कोई गलती ना, इनसे कन पैसा दे बुआ जब आओ, जब तू मारता ही रहा। तब का करे, हमरे लड़के बच्चे हुए तो उनका मारी, हमरे तो आजकल कोई है ही नहीं है, हमार तो निर्बंस पूरा धना चला जाए। तब बुआ टराई नहीं मारी? अब टराई का मारे, छोट रहे तो तोहरा गांड धवावर रही हुए। जब तू इतना बड़ा रहे, तब तेल बुकवा तोहार बुआ करत रही। लेकिन फक तो फालिश मार दी, तब का भई कुछ दिया। देखत हो, देखत हो। बहुत हरामी हो तू। तब मार दी, तब का करिए? ए, तब बुढ़ाई गए, अब मारी नहीं, अब मारी सी कि पहले मारे रहा। नहीं भाई, तब क्यों का करे? अच्छा, ए चिरौजिया, एक बात बताई? हाँ। अब देर ना कर, हमें लौट के जाए के सधवा के रे, काहे से तोर फप्पा ठीक नाहीं रहा। छोड़वाई देबे तुमसे। अरे, जब तू चौराहे तक के नाहीं गयो, तो तू हमरे घर तक ले जाबो, छोड़वा ना, अरे, आहे, लिबर लिबर पियले है। नहीं। हाँ। रुका बुआ, दो चार दिन रहा, तोहन छोड़ दे। हाँ, हमरे घर का कमवा तू जाबो, कह अइबो ना। अरे, करवाई ले बुआ, कवन दिक्कत है? कहाँ से करवाई लेबो, चिरौजिया, बताओ रे, क्या करैया हमरे? क्यों ना है, लड़के ना, बच्चे ना, भाई ना, पट्टीदार। हम मार ले। अरे, हे, क्या रे? हम हे, लड्डू या, मिठाइया तोहरे सब का करती लेके आए हैं भाई? कुछ लेके आए। बैठ जा रे। अब बैठ, अरे, रुक जा। बड़े अच्छा बंदा तो खाइए ना, काहे अब ना खावे रे। अरे, कुछ पेटाही तो उतर आए है एकदम। बहुत हरामी है, छोट है जितना ही गोट है। वहाँ पर के ना रोका था, अब्बे धपट लिए तब। अबे नास काटा, जब बंधन पर रक्षाबंधन में, तब तू ही कुछ सबका करती तो लाने पहले भैया। खा लिए पीस ना। पहले कैसे खवाई? ये दलिद्र पैदा कइ दे रहा, दलिद्र। अरे, कुल नालायक है एकदम। ना तो रिश्तेदारी में परेशान। लेके आओ ना, है मिठाई उठाई है। काहे नहीं लावत रे? ये तो हो ही गए है, 1 रुपया कमाए दिए थे हमें। तो भाई कुल पढ़ल लिखा था ना। वो मेला लाग रहा, हाँ। गए रहा, दो छाता लाए रहे, और जैसे लाए धरे हम उठाए चल जुटा अपना खा लीन दोनों छाता। ये दो मिला वही खत्ती पटकी पटका मूड़ फरोवर। अच्छा है, चल। 50 रुपया का हम दवाई कराए रहे इनका। चल ठीक है भाई, लड़के हमें सुधर जइहें, बड़ा हुए तो सुधर जइहें भाई, ना मर। लाओ थरिया अरिया लाओ, लाओ बांध दी हम। जावा, जावा, घर में ले आओ, जावा, जाओ, ले आओ। ले आओ तो। कौने घर में रे? वही घर में जाओ, ई बुआ। हम हे, गोबर तो पटक के छितरा। अब हमारा कराना बाहर हो जाता, हाथ हो जाता। अबे हाँ। हाँ, तो खाई ले, हमारा हिस्सा खाई ले, लेकिन भाई बैठा रहो शांति से भैया। त्योहार है, काहे तोरे कुल इतना कुल नौटंकी करत हो? इतना समझदार, इतना हेड़ा है, सब होई गयो तोरे कुल, लेकिन समझ ना आया वो दोनों मिला के कि का करे के चाहिए, का ना करे के चाहिए। ऐसे बीच में बैठो। डंडा पकड़। देखो गिन्ना पर बैठा भी। अरे रुक जा, दहिजरी कूद का कुछ सम करे के पड़ी। अब हम बराबर नहीं करब, क्या हो गए रे? पहले हमरे बांध दो, इनका कुछ हाँ, तो पहले भाई इनके बांधा जाता है। हाँ। हमारे पहले बांध। पहले भाई के बांधा जाता, भाई हम वही किते तो भतीज हुआ। हमरे न बांध दियो बुआ पहले। अरे रुका रो, बांधा थे। अरे काहे? पहले भाई के बांधा जाता है, अकिल है तोहरे सबके कि नाहीं है? पूरा उम्र बीत के बांधत बांधत। अब उनका बताओ तो रास्ता तोहरे सब। रुक रे, खा लेते। ले भैया। अरे, चल, जरी पूत। काहे मार? लड्डू ये काहे खा? अरे, तो खवाई था ना। खाए ले गोबरा। हे लाओ डंडा, डंडा। अरे, मर जाबो। खोस देबो पर। इतना बड़ा तोरे कुल न कटा हो रे बाप, नाक कटाई ले। मने दलिद्दरवा तोरे कुल के अकिल ना है कि मौसम मिठाई छोड़ के खा ली इसने। यार, देखा तो आज जैसे कुकुर खाता है। अरे बाप। मुंह डंडा पेल दबा जुड़ता है। खा ले तो बच्ची, खा ले तो, वो लड़का होगा। कहाँ गवा? अबे तोरे बांधी तब ना खवाइत रे। अबे ना, ना खवाए, खाब। वाह, तो हम बनवाइबे ना करब, जाओ। खवाइबे रे, लल्लू खवाइबे। हाँ, तब ठीक। ला गोबरा। या का हम ना बनवाई? ए बुआ। ये तोरे करती लाइन है, चमचमात है। ना, चमचमात हुआ है। बहुत नीक लागत है। अरे, बढ़िया ओकर देसी घी के हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। ला गोबरा। हम एका ना बनवाइबे, का उनके बांध। हे भगवान, ये तो तू ही करती लाइन है, सोना कलर का है। हाँ, तो कौन है? हम ना आए बांधब, वह बांधो। हम काहे रे का हम यहाँ का बनबे भाई? नहीं। हे झगड़ा। हम वह बनाई। हरदम, हरदम कुल बातें पे इनके कुल लड़ा करत है, एकदम कयाकुल है। अब चुपाई मार के, चुपाई मार के बनवा लेने, चप्पल से मार मार के बांधा बब्बे एक जन के। तू उन्हें ज्यादा महाथी तब उन्हें नीक लेके आयु। अरे तो जवन को जवन तोरे बांध दी रे। हाँ, तो हमरे। नहीं। ए, ए, ये का नहीं खा, तू का ये बांध दिए, खोल दी हम। ना तो ये चक्कर बांध के पुरान होई गवा। पुरान कैसा होई गवा? तनिए नहीं कि निकाले ने घरा में यहाँ। हमारे के कुल मिला बांध लियो। नाही तो हम तो नाही। भाई, मान जा भैया। हम नाही मान, हे दिया भैया, दिया। ते हिस्सा ज्ञान, हाँ। ये है भाई लड़का, हाँ। तो का ये सोना कलर का बांध दी थे, उनका हरियर का बांध दी थे, हरियर का नाही निकला। नाही बुआ, हमें चूतिया ना बनाओ। चूतिया नाही बनी थे रे लल्लू। ये हरियर का रही ना, हरियर का चमका थे रतिया में। नाही तो हमें ये लड्डू ये बड़का। हाँ, ये बड़का खा। हाँ, ठीक है, हाँ। बांध न लिया तो सार हमें नाही बनाओ। ला रो गोबरा। हमार बड़ा है। हाँ, हाँ, बड़ा है, रहा दियो। बड़े आए हो, बड़ा है। रक्षाबंधन बनावत। ला बुआ। ये आता ना हम ऊपर। नहीं तो हमको, हम नहीं बनाई बताओ। अरे भगवान, मिठाइया पैसा नहीं रहा, थोड़े लेके आए बाटे हम हमरे। अरे खाए लो जौन लाइन ही बोल ठेल बुआ ही तहार। अरे सब बेइज्जत कर डरी है जो कहूँ गरीब दुखिया नाक बात आई जाए तो भाई। अरे बेइज्जत हमार रोज करत है कि आज नवा है? सार तू कैसे, काहे खाई सारे? रक्षाबंधन नहीं ए, ए बिलान दसवा। मारी जा रहे बिना छोड़ब नहीं। भाग जाए लग दे। बैठ अलग। अब मार के ए, चिरौंजी बच्चा। लाठी। हाँ, लठिया बताई, अब की ए, चिरौंजिया, अब हम जाइत है घरे, हम अब बनबे ना करब, अच्छा नहीं, नहीं, बच्ची बैठो। मने मारे तो सब बेइज्जत करे डारत बाटो। तू दहिजरी के पूत लड्डू तो खा लीस, हरामी। ये नास काटा नहीं कर। मार रे, चोर बड़का ना भाई बच्चा। नाहीं लगाई बुआ। लगाए जो तब तो करकट पेले हो तब ऐसे नहीं। ला रे भैया, इन थोड़े बचा को लड़ाई के सनुरो। जो जागो, अमर रहो। लड्डू ये खा ली दहिजरी पूत कुल। पाई गए सार, पाई गए। ला रे बिलान देसवा। यस कर हथवा। बैठा रहो वहीं, जा ए बैठा। बुआ, आशीर्वाद दे दियो, बियाह हमार जल्दी हो जाए। हाँ, दीत है, रुक जा, हले तो कुल खाई ले रे भैया, ले तो कुल खाई ले। अरे रुक जा रे थरिया, अरे मैं एक सनुरो नरा अड़ाई जाई। अरे लठिया तो बताई, रुक जा तो। मार भैया, मार, मार तो, मार तो। और झगड़ा कर दे। मार ले, तो हम लठिया खा ले। तो खाए तो, बैठ जाए। कहाँ गई गोबरा? ला टिकवा लगाई दी। हे भैया, तोहरे घर से हम आइ गएन तंग। तंग नहीं, अब बांध दियो है। अब चलो अंदर खाना वाना खाओ और लेटो, सूता और खाना कहाँ बना है बप्पा? अब जान नहीं करे ना, लेट हो जाए भाई। खाना वाना नहीं बनाए तोरे कुल्ले। ला भैया, जौन दे ले को दे दे, और अपन हम चलिए रास्ता। अब हम ज्यादा दिन तक टिक ना पाएबे। अरे रुक जा बिटियो, आवत ही बहुत मिल लियो। चल देत रहा। हाँ, चल दे रहा, हाँ, वही तो रुक वाली। जा, भेटाई ली तब भाई जाए। हाँ। बुआ, बैठो, आओ। पाए लागी बुआ। कब से पहले जी तेरे? अरे ए भैया, ये पन्निया में आते ही 100 ठो रुपया धरा है, एकर लिहारो ने कुल चोराए ले। पाए लागी बुआ। अब बहे लठिया मुँह में पियल दे बब्बे, 10 चक्कर पैलगी करत है, हरामखोर नहीं कहे। भैया, हाँ। तोहरे से पूत हम कहूँ नाहीं देखेन तोहरे जैसन। देखा तो, अब की बिलांदा बहुत होइगा तहार। ए बिलांदा समा। ये सार चुरखुनिया खात है, बताओ। तो खाई ले दो का? चाट ले जमीनिया माटी तो उनके का है। अरे वो छोट हल्का खाए ले दे, ले रे, ले खा ले, खाए ले, ले। ए, डब्बा में है ये नहीं कुछ तो सार। बहुत साथ के बीच में हरदम करो। हाँ। खा ले, खा ले। खा दलिद्दर हो, खाते हो ना, दलिद्दर। हे बच्चा, तुम्हें फोन कहीं का पता करते हो, टाइम लागी ना, चल चल। धीरे रहो, अब वही वाला है। अच्छा, अच्छा। नहीं आई बुआ का? बुआ के लावे जाए के? जब कहे ना तब नहीं जो बुआ के लावे, बुआ के जा तो लावे। अरे दीदी आओ थी सार। लिहाई जाए के? जले आओ सारे, जा, जले आओ, जा। दोनों जने चलो। नहीं, अरे वो अकेले जाओ। लावत है। जले आओ, जा। अरे दहिजरी पूते, हम्मे लायक रहता तो सबके गोड़ा में पोलियो मार धीस रहा हो, दीदी लाग भाकुल मेरा सारे दोनों मिला तान है कि चली, चली। वो लावत है, उन्हें तुम्हें जाए जरूरत ना है, है उनके लो। हे भैया, ला कुछ दे, जोन दे लिए खुद दे दे, हमें ज्यादा तोर धन दौलत नहीं चाहिए, जोन हंसी खुशी में दे, हम चली। पैसा ना है, मजबूरी है, जानता ही हो बुआ, कहाँ पैसा कौड़ी, बप्पा को तो ना है, ना वो है धरे है। धान बेचन है बच्ची, तो वही बेच के धान मन बैठवा दिहन है। और ये दुनिया एकदम निकम्मा है, एक काम न करना ना धरना, दिन भर गहलेपन करते मेरे के कहाँ अरे तो पैसा? भरावा भरे तो दे दियो हमने। कहाँ पैसा कौन आए बुआ? तब 10 रुपया में हम कैसे ज्यादा घर अपने के तो ले चलो, हम छोड़ के आओ। तब तेलवा भरे तो नाहीं पैसा, अब वह तेलवा दीदी का रिसीव करे तो जाए। साइकिल या लेके चला जा। के? हम काहे जाई साइकिल? तू जाओ। अरे आधा घंटा से कम ही लागी बच्चा, छोड़ के गाँव किनारे पे चला। यार बिलांदा भाई यार। नहीं, मिठाइया तो खाई ले छोड़ के दोनों मिला, तो ना हरामी हो। अच्छा बंदर बना है, तू मिठाई ना खा का? ये तो छोड़ के खाबो। चल जा भाई यार, चला जा। तू सार जाओ, दीदी के ले आओ। तो हम तो नहीं जावे, करब लावे। हाँ, तो जाओ, ले आओ। तो खुसुर पुसुर ए बुआ, एक काम करो, मिले सब जाओ। हाँ। हाँ, पैसा कौड़ी ना आए है, उन्हों ना दिया लिया जाए, पूछो ही दीदी का। तब का? तब। अच्छा, जाओ, ले आओ, भेटाई नहीं कम से कम बस। जा रे बाबरा। तो जितना ना आवत है? आवत है, सथवे है। तुम जाए था बल्ले जा लेके आओ, जा, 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 जा। अब दीदी आई गई है, बुआ। हाँ, उतनी भेटाई ली, बस हम चल देते हैं। हाँ। ना, ना, तब आओ ना। ना, ना, क्यों सर? आज ही जाओ। रुक जा, बतवा था कहूँ, काहे चिल्ला? फोन करेन रहा, तब कहा थे, आई थे पहुँचे वाला। लेके आओ थे जीजा का? हाँ, तब इसके तब कोनो दिक्कत है ना है। हाँ, तब आवे दिया। काल का अगर जो फुफ्फा ठीक होते, तब? तो लइके न उते बुआ। ना, ना, ना रुआ, ना रुआ। अरे, रोन सबके ऊपर ही कुल बीतत है। ना। कुल बात काहे करत ही रे? ना रो, बच्ची। हे बच्ची। ना रो, ना रो, ना रो, बच्ची। अच्छा, ना, कहा बुआ। खाता इनका मुँह, मुँह तो मारिए पाए। जब फुफ्फा के क्यों तोरे नाव ले लेते तो पता नहीं कि हमरे आँखी से आंसू आ जाते। रहा दे बुआ, रहा दे। आज चल फिर बोलते तो हमें ना बैठाई लेके आते तोहरे खिया। हम लोग पिछले जन्म में यहाँ फुफ्फा बहुत बेकार काम किया रहे हो, तब मार के तो हो गया। वाह। ना रो बच्ची। खोद खोद में बतिया दे, ये पूत कहाँ बाटे मेरे से बनवा। रहा दे बुआ। अब देखो सारे कैसे बैठा है। एकर बतिया जियरे पे लागत है भैया हमार। रह दे। अरे वो बहुत हरामी है। तू चुप रहो, कुछ नहीं। हमें तो जब तक जिंदा हम, जब तक तुम कौन तोर सबके तो मुँह देख के जिंदा हम, नहीं तो आज मैं तू कोनो ताले गढ़ हम पहुँचते भैया हमार। नहीं। खाए ना हमारे। साले गड़हा में ना जायो। भुनका हल्का बुआ। कहित है कि इसे भुनका उनका टारे रहा करो तब। खट्टा खट्टा लागत है। हाँ, तब बुआ वो इसे चल, लागत। लइका धुइयाँ से सुनका दे रे। फोन लगाओ, कहाँ रह गए गोबरा? आवत है, आवत है। आवत ही, आवत ही। अरे बस ना मिली बच्चा हमार, तो कैसे जाबे हम? अरे तो रुक जायो। अब रुकी है ये हम अपने लेकिन अब फुफ्फा अपंग होई गे, लूला होई गे, कैसे काम चली? अब पप्पा हमके मारो, ए, सुन। भैया बताओ, जब लूला होई गे फुफ्फा, तुम ए! अरे, मारा तेरे हीरे पे तेरे बुआ रोवे लागत हिन तब। अरे जब लूला मारे भैया तो दौड़ा रहे 6-6 किलोमीटर पैदल, हाथ रहे रे। हाँ, हाँ, आर्मिया में 2 नंबर से चूक गए रहा। भाग जा, मेरी को चोरी करत रहे तो भागत रहा, अगर नहीं पावर रहे के उनसे। अच्छा। ए, अब लड़े, अब लड़े ना तो है दू जने, हम जाइते। वहाँ आए गए जीजा। हाँ? आए गई दीदी। हो ले रे दीदी, आए गई जीजा। कुर्सी ला, कुर्सी ला, कुर्सी ला, कुर्सी ला। नमस्ते बुआ। खुश रहो, बैठो भैया। बैठो जीजा, बैठो। कब आए हो बुआ? अरे हम तो सुबेरे आने बच्चा हमारे। बैठ दीदी, बैठ, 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 बैठ। बुआ बैठो तनी भुइयां। अरे, अरे। दीदी बैठ जाए दियो। भुइयां बैठ। रहा दे, रहा दे, बुआ बैठे दे, बूढ़ पुरानी आदमी। तो मेरे तार आदत हमें नहीं निक लागत है। अरे बुआ थकी मानी है, वो बैठ जाए। थकी मानी हम रहन सुबेरे पैदल आए ना, कि आए पैदल आइन बाटे। अरे बुआ बैठ जाओ। नहीं, रहा दे, हम दीदी, ठीक है, नहीं ठीक। तू बैठो। हाँ। बुआ का नहीं बुआ, ना, ना, वो का करबो, बहनी, बहुत लेट कर देवा हो भैया। हाँ, बप्पा, वो आवे थोड़ा लेट होई गवा ना, तैयार उयार होए लाग रहे हैं। अच्छा, हाँ। अच्छा। तो तोहरे चक्कर में जाले हम इतना टाइम रुकी रहने, अब हम कब पे न चली जाए। दीदी। बड़ा नहीं कहे बुआ, फुफ्फा ना आई है ने। दीदी हो। फुफ्फा की बात ना करो बच्चा। फिर वही खोद दे। रोवे लागत है। का बबुआ? फुफ्फा का अरे, उनके फालिश नहीं मारती रहा। बता ना, फोनो भुलाई गई हो। चुप आ। ना रो बुआ, ना रो। अब ना कहो। ए दीदी, हाँ? तोहरे नंद का का हाल है? बढ़िया आइन उन्हों। अच्छा। का तो इनकी आइन ना कहियो ले, तोहार तो भैया। ठीक रहा, उन्हें छोटकऊ का। बुलावत रही ना। हाँ? बुलावत। हम्मे बलाइन ही? हाँ। हम्मे बलाइन ही। हम्मे बलाइन है सर। हम्मे ना दीदी। फिर लड़ाई शुरू। दोनों जने कहिया कहत रही ना मैं। का करे बलाइन है? और बच्चा हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है बुआ। अच्छा, अच्छा। बढ़िया। रास्ता पड़े में कोनो दिक्कत? कौनो दिक्कत नहीं, पानी वानी बरसा रहा तो आराम आराम से चला। तो दीदी, नहीं, नहीं, ठीक है। पानी धानी लेके आई तो है। नहीं, प्यास नहीं लगा, पहले हम कुछ खाए नहीं, सोचने रक्षाबंधन बांध दे तब खा पिए। अरे नहीं, तो दीदी कितना महान। तब। भूखे प्याटे चली आए। अरे आधे थरिया भर बुआ खाए का आई हुई है। तब। अरे बच्चा हमार मेहमान नहीं गवा है भैया, को जबान पूछे है हो कि खाए बुआ कि नहीं खाए हो? बनाए ना रतन कुल खाना। का करी, सुबेरवा गए पनीर लाओ तो दुकानिया पर पे नहीं करा। हाँ। पनीर गवा लावे, कहीं जाओ बोल लाओ तो गवा नहीं क्या हुआ, पनीर रहा दे, अब जीजा तोरे मंगवा दे। अरे बच्चा हमार नहीं, कौनो जरूरी ना है। हाँ। हाँ, संझा के बनी, जब बुआ चली जाए तब। हाँ, तो तोरे घर रुकाई नहीं आई ही, तहार बुआ हमरे घरे भरा अरे, बुआ रुकी है, कहाँ जाए? कुल खाली चिढ़ावत हिन, तो बुरा अरे, ना हो, कौनो तो बात कहते कि बुआ चली जाए, का पेटा ही बाटन का? अरे, ना, बुआ। चिढ़ावत हैं तू। चिढ़ावत हैं। बैठो, हम ले आई कुल। का लाव जाती दीदी? रक्षाबंधन हो नहीं हाँ, ले आओ, का बांध दियो। हाँ, तब। दिया न लगाओ, जो हम प्लेटवा रखा है बगली, वही घरा में यहाँ। हाँ। रखा है ना, उसका तो पिछवा रखा है। ई का धरा का है, धरा है? कौन मिठाई लाए हो दीदी? ला है भैया। का लाए हो दीदी मिठाइया? लड्डू ला है। अच्छा, अच्छा, नहीं, लड्डू शुभ होत है। यही ना तो लेके आए हैं। किस प्रकार लड़के हाथ का ठंडा किया। पहले हमरन बांध दियो दीदी, बड़ा है। हाँ, पहले तोरे ही बांध। फिर, फिर, फिर लड़के। ये का होता है? हमें न मारी डारत था। हाँ, यो पहले आ रहा। अब की तो ताके न हो। जब लड़का यहाँ तब बट है। ताक लो पीछे तो मारो भाग। बनवाए ले लाला लोग तो। हट, हट, ये गप्पा काहे खोलत है सार? और एकदम दरिद्र रहे हो तोहरे सब है। मुँह पियल दे, बुआ लठिया है। मुँह में पिछड़ो पियल का टांग दे उल्टा पे हम। टांग दे, टांग दे, सब उल्टा ना बोलो। अरे बुआ। बहुत खराबी है कुछ। डंडवा देख। बप्पा तू ऐसे बैठ जाओ भैया, क्या बैठ ऐसे बैठ। अरे बीच में बप्पा बैठा रहे दियो। अरे तू लड़े लग गया, आप तो आप देखो कितना कर कर। ना लड़ी है, हमारे बैठ जाओ बच्ची, बैठ जाओ बच्ची। नहीं कहीं नहीं। बचाई दियो भैया, मेरे राखी कर रहा नहीं, बच्ची गई है, गई। तू गाय वाय रहा? हम का गाय, हम पुरनिया है कि ना, हम गलते ना। हाँ, हाँ, सही है। अरे हमरे आवत है, हम गाय। मुड़वा कुछ रख लिए तो तोहरे लुआ बा। अब रहाई दियो ना, सब अंगौछा गाँव ना लावे तो दुकानिए बंद सब रहा। ना आई पड़त ना। हाँ? ये का ना आई रखा जा सार डब्बा। अरे तो पन्नी रख लो। हाँ, का रखा रहता दीदी? वो तौली होत छोट वो मुड़ा रख लियो चाहे जोन। अरे ना करा, बांधो तो बताई। ना, वो शुभ ना होत ना, ये अरे तो थोड़े अच्छा रहे, ऐसे मुड़ो धई के बांध दियो। होई गए, पन्नी डब्बा रखे हैं दोनों मिला, बांधो। हाँ। वहाँ गिरी के देखो। दीदी हो। ए दीदी, हमरे बाबू बांधे हुआ। पहले टीका लगाओ दीदी हमरे। लड्डू ये तो ही नहीं लड़का है बाटी, नहीं रे बिलान। का वो महंगा लड्डू हुआ है। तो का भा लड्डू को तो है 13 झेव कौनो बात का है? ये मोतीचूर के हुआ भैया। अरे तो हम देसी घिउ का लाना बाबू हमार। अच्छा। ना, वो लाए रही, देसी घिउ के लाए रही। देसी घिउ के रहा, वो बुनिया। वो ललका हमरे बांध दियो बच्चा। दोनों एके में है। हाँ, देखे, ई काम ठीक की नहीं। ये आई करत है, बंडा, बंडे तो एक ही करत। हाँ। ये कहते रे भैया, कौन मेरे को ई में ना कहो लाल। अरे, लाई, बेकार लाई, बांधिन की लाई। हमरा ता चुरा जब लइका आयन, आज के बाद तोरे खेत नहीं है फलानी। अरे चुप रहो, उनके कुल के मुंह पर रहिबो कि हमरे दीदी है या 2 रुपया वाला लाइन है, बांधिन है। दीदी ना कनो गाओ, जाओ, हम नहीं माने। ए, गाओ अरे दीदी, गाई थे, रुक गाओ, जा। गाओ, हिला के, अब बांधता मैं गाओ जाते। मिठाइया खाओ ये तब। दोनों हाथे पकड़ के दोनों मिले मुंह में हो रहे, उन्हें झगड़ा कर लिए जुटते। ना, नहीं, इमे नहीं अब करी। देखिए। नहीं, छोरा हम नहीं करी। तो जीजा ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया। हाँ। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। देखे बुआ, यही मेरे बांधा जात है। क्या अब इनके? अरे यारे भैया हो राजा भैया, मुहावा जानी मोड़िहा हो। अरे, अरे रुक जाओ, रुक जाओ। बस यही चाह रही है। अरे रहा दो, लड़के हैं ना भैया ना। हले, हले, हले। ले। बप्पा ना एक पारे लियो बप्पा। अरे नासकाटा बिटिया के लड्डू खाए चाहिए रे। तू लाई रहते कुछ छोड़ छोड़ खाए ली। तो बिटिया के खाए तुका मिला रहा। कोढ़िया जब अरे बुआ, कोढ़िया। खाए ले, ले। ना हमें नहीं खाए के खाए ले बुआ। ना हमें नहीं खाए के लड्डू साड्डू। हेलो, खाओ। हाँ। दे दे बुआ, खाए नहीं। हाँ, जीजा, खाबो। खा ले, खा ले, जीजा, खाओ। खा ले। तो हम तो खाबे कर। ए, ए, ये पे बैठ जा, बुआ। ए पे। नहीं, हम ना बैठा, तू जा बैठो। हम नहीं खाते बैठे बिना। बहुत हरामी है, देखो मुँह छोड़ के खा ली दरिद्रवा। काहे मेर करत हो? ऐसे आओ, बैठो। हाँ? ऐसे आओ, बैठो। अच्छा, लियो, थोड़े तू खा लियो। ना, हम ना, ना। ए, चिरौजी, अब हम काहे जा? अरे, बाप रे, बाप रे। अरे, इतना बेइज्जती हम ना रोक पाई भाई। मने बताओ, चिरौजी लड्डू लान, रक्षाबंधन लान, तमाम रुपया खर्च के आए हो, का तो कुछ लेबे नहीं किहिन। अरे, नहीं, कुल का कहे दियो, हम है ना, हम कही था लाई है। तहार कुछ सुनवे नहीं होता तो है का करबो? मालिक हम हन, किनके दे मिला है? आज हमरा पतिता होती ना, सही दिन देखा ही ना परत हम। ना रो बुआ, तू ना रो। अरे हम हैं तहार भाई होई काहे? जब मार आता ही नहीं रह जात है ना, तो कोनो कदर नहीं होता बोल वक्त। कौन कदर तहार नहीं भाई? खाना नहीं पाई, पानी नहीं पाई। घबराओ ना बच्चा, आज तार भैया जिंदा है ना, तब मेरे का कदर होते, काल का तोहरो कदर रहे, तोहो का बबुआ बनबो। अरे तोहरा नहीं, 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 हमारे दीदी हमेशा रहे बुआ। ऐसा हम पहले आ रहे, सब गोड़ा धोए के चुम्मत रहे, दहिजर पुतो चुम्मत रहे। हाँ। हाँ। ना बोलो, पिछले पाई का तो वो भुलान जाते ए, बुआ, ए, फालतू ना बोलो, बस मारे पाई का हुआ। का ना बोली रे, ते कुछ कह लेबे हमार? रहे को। हो जाते बिलांदा भाई का। रहा दे, रहा दे, काहे बुआ का थनन कुल करे ढारत है यो? ते चुप हुआ रे बुआ का। हे, आज जाने भैया तो हम अइबे ना करे, रक्षाबंधन बाना हो। हाँ, ये चक्कर से जाओ। हम नहीं पाई रे। ए सारी। तो मर जाबो सार, बुअंडा नहीं है तब ना ठिकाई। मने इज्जत से कहा थे रे, कथी रे बुअंडा, बुअंडा कहा थे। अब एक मिनट ना रुकी है। अरे हे बुआ, बैठ पाओ। हे, बहनी का पैसा दो। हाँ, अरे तब दीदी कहती तो बैंक से चली है निकाल लाए। करे दहिजरी पोता, हेलो, कारे के बोले, पैसा वही ना फुसावे, दीदी रे। हाँ? कितना दे दी? जितना हो भैया दे दियो, जो भले 2000 है रख ले। हाँ। ए बुआ, ए। का दिखावत है? दिखावत है, जौन देखो दे दियो। बैठो। ए, चलो जी, अब हम जाई तो। हाँ, रुक, अरे रुक, बो। अरे अब हमें रुके कौन फायदा हो? ले लियो। दे दे भाई, दे दे हेलो। पप्पा। दे, हे। बंदी, हेलो, इतना हम हो जाए। ए, बुआ काहे? बप्पा, 20 रुपया दे दो बुआ। लो, 20 रुपया। ना, इतना एहसान ना करो भैया हमार। अरे हम गरुआए जब का लाद अरे किराया भाड़ा नहीं लियो। किराया भाड़ा है, हम पैसा चली जाता है। बुआ, हाँ। 10 रुपया के तमाकू ले लियो, 50 ग्राम। अब 10 रुपया भाड़ा। भाड़ा हमें उधार बाड़ी मिल जात, हमरे से किराना की दुकान है, हमें 20 रुपया दे के एहसान ना करो, चिरौजी तू अपन धरो। ना, यस कहाँ ठिकात है कि महारे पायो दीना। तब और का, हम थोड़ी ना खा लिया चाहे देखा। झटियाव ना ले लियो। जबनिया सीधा निकालो को। ये का रे? ये का? ये कौन लफ्ज है सर? कौन गलत कहूँ, कह देन गुस्सा नहीं तो वह तो कही था। हे, चुप बन। तोहरे सब बहुत भैया हो। बहनी के हमरे मनाओ, तो हमें 20 रुपया दियो, जा। ये लाओ, हम दे दी, हेलो। वाले हैं। ये लाओ, 20 पूरा देबे। देखा तो दिएबे, कहा तो हो पप्पा का अपने। अरे तब जीजा, तू रख लियो, 2000 आयो, ना खर्चा। भाई लो, नहीं, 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 भाई लो, भाई लो। ले लियो, ले लियो। हले बुआ, ले ले। अरे कही तो भैया, हमें नाहीं चाही पैसा कौड़ी हो। अब 20 रुपया बचा है बहिनी, नहीं तो वो धइ लियो, हमें का करे दिया था, हम का करे पैसा कौड़ी कबर मा लेके जाब अपने, हैं? खातिर रे दीदी, कैसे बुआ ले ले बुआ। ई बता दियो, अबहीं इनके कुल के हम शादी ब्याह करबै, वहाँ तू नगदहरू बनबो, तो तुम्हें बहुत पावे है बहिनी। नहीं, दीदी नहीं है, हमें कपड़ा लत्ता हुआ है। अरे, तो हमारे रुके कवन फायदा भाई, जब हमार ये ना है यहाँ तक। अरे बुआ, एगो खा, पी भी ले। ना दीदी, ई का? ई ना होत है, ई ना होत है। ई का दीदी? तो हमार भतीजिया दे रहे, तू का हाथ छोड़ रहे हो? दियत बाटे। दे रहा दीदी, तब तू का दे दे भैया। पूरा पैसा दियो, धरे। हेलो जीजा। हेलो जीजा, पूरा पैसा तू धरो अपना। हाँ, अपना धइ लियो तो। एक और पैसा नहीं। दीदी कहूँ गिरा उरा दे, लुटा दे। नहीं। नहीं दिया गया, वहाँ बाटे थे सब। जीजा, बात पकड़ जाई। हाँ। अरे बूढ़ अच्छा, ये बताओ, इन्हें दिया गया था यार, रुक, रुक, बटी है यार, पैसा। हे, हे, 20 रुपया दे के अब बुआ के ले जाओ, छोड़ियो अपने। हमें ना छोड़ बाबू। हमें कोनो में छोड़वाई दियो, हमरे किराया भाड़ा ना है, हम चली जाए कोनो तो में। वही तो 20 रुपया। 20 रुपया में हो जाए किराया भाड़ा? तब कै रुपया नहीं लागे? वही अकिल कटवा जाए में 150 रुपया लागत है। अरे करो से लिफ्ट उफ्ट मांग है, बूढ़ पुरनिया हो। पुरनिया उमर में के लिफ्ट में दी, जवान ओकरे हुए तो क्यों हमें बैठाए लेत, ये उमर में के हमें बैठाए मोटरसाइकिल दादा? अरे जवान पर के बैठा था, बूढ़ पुरनिया सब बैठा लेत। काहे पे आजे भतीजी नहीं है, पे खाद दे दे, 100-100 गाड़ी रुक जाई। हमसे बात हुआ, दीदी के बात अलग है, तहार अलग है। नहीं, हमें एक काम करो भैया, पैदल जा, हमार झोरा झंगड़ी दियो, पैदल निकल जाई थे। अरे हटी ना बुआ, कहाँ जा रही हो? भैया, एक मिनट। अरे, तब हे, सुनो ई, तब बुआ ऐसे चली जाबो, 10-20 देबो ना हमरे। नहीं, 10-20, 30 बीघा हमरे ना बैनामा कह दो, तब जाई हम। ई ना अरे, कही तब कुछ दिया। अब लड़के हो, छोटवार को 10-20 कह दो, तब जब ए, भगवान, जब वही तहने बता रही कि हमरे भाड़ा करा पैसा ना, तू का कहता है, दूरा रक्षाबंधन के दिन हम नहीं देख चाहिए कि तू का हम दी? ये महा का हो? ये महा भूत तबाही ना लेके आए ना। हम जाने का नहीं, का जा बुआ? नहीं, ये हम ना देबै। हाँ। रोजा है, सुबह साल बैठी तोर मोहरे पर कई चक्कर पानी हो जाना पूछो। अरे रुकाओ, ये अब बनाई है, अब तू ना बनाई, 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 बनाई। तब जब पैसा कमा टाइम हो, तब बनाई, बनाई। जाना है रे। तो छोड़ दे बिलान दास, हम एक निकम में बैठे रह जब अरे, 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 बुआ। ये परी मैं भूल जाती तो बताऊं। बुआ, छोड़ दे पास। हे, हे बिलान दास। अरे, यार, तो छुआ। घबरा रे। अब जा। दीदी बैठो, तू काहे खड़ी होई? बैठो। बस काहे? बताओ रे, रह दो, ना कुल लिखाए ले जो लड़के हुए। अब रहा दे बताओ, बुआ। अबे खाना बन जाई, खाए लिए, रात भर रहो, सुबेरे जाओ। खा लिया जाई। उधार लेते 10 दिन। ए, दे। अब देखो, या बुआ लिहिन, या दिहिन, हाँ, डालो का 10 रुपया। अरे, तो ये घरा कैसे जइहे भैया? हाँ? घरा अरे कैसे दीदी, जइहे? तू काहे परेशान? हमारे घर तो जानते हो, ते हमें छोड़ दे। ना, नहीं, ना, जीजा ना जाइए। हम ना बात कहे ना। ए, का बोले, फिर भाई, का बोले, नहीं, नहीं, जाबे। करवा हम दे दी तो तू चली। नहीं, जीजा, करवा दे देबो तो बात पकड़ जाई। अरे, जाए दो। नहीं। थक जाए पैदल। कुछ नहीं। बच्ची हो। हे बच्ची। कैसे आई ना छोड़ दिया, हम चली जाई। हे बच्ची। हम आज के बाद कान अरे, हटे नहीं। है कि तोरे घरे अपना आई है फलानी। आइबो, और तू ही आइबो। हम ना आइबे, इनका उनका ब्याह शादी कर तो है, यही से करवाई ले, यही से। हम ना आइबे, चूल्हा चौकी ना आवे। पहले खड़ा बना। हाँ। हे बुआ, रहा, हम बनाए बनाए पनीर उनीर खाए रहे, तब जाए हम पनीर पकड़, हमारी ना आई, हमरा पनीर बनत है। ए भैया, छोड़ देते हो हमें तनी भर। नहीं तो छोड़ी आओ, का? नहीं, नहीं। जाए दे, जाए दे। चबिया निकाल। चबिया निकाल। आवे दियो। तो चबिया काहे निकाल लिहिस रे दूसरे गाड़ी के मोटरसाइकिल के? अरे, ये कुल बहुत मुरहा है। दे दे भैया, छोड़ी आवे, करकच करे रही है, पानी पियम दुल्हन करे रही है। हाँ, तोहक भार होई गए हम ना, हाँ, तोहक भार होई गए। अब जब से आए हो हमें पता रहा तोरे मन में पाप है रे पाप। अरे बुआ। नहीं, पाप है इनके मन में। जब से आए बात नहीं रे बुआ। इतना सब मानत जानत है बुआ कहिया। जब से आए नहीं, जब से ले दीदी, और रख ले 20 रुपया, ले। 20 रुपया में का करी है? बहुत हराम। लो दे दी बुआ। जब चाहिए कि 20 रुपया। लो दे दी बुआ के। हाँ, दे दो बुआ का। अरे बुआ रख ले। हाँ, बच्ची, तू दिया थी तो 20 रुपया ढाई ले। हाँ, ढाई ले। ढाई ले दे, का है? दे दे बुआ का। अबे तो छोड़ा ना जी, जीजा। हाँ, जा, जा, छोड़, हम चली जा। जा बुआ। ला, हमार छोरा दियो, हम जाई थे। छोरा ना। ओमा भूजा। ना मिली, जाओ। जाई थे रे चिरौजिया, अब तोरे मुहारे पे फलानी का झांका ही नहीं है, अरे, ना कहो बुआ। तोहरे मुंह पे बताए जाई थे, अब फलानी गौना पेरे चाहे बियाह परे, हे, यही से करवाई ले, यही से नीचे का मानंद हो। हे बच्ची, हाँ। गुस्सा हो ना। सीधा कहा। काहे ना कही? अब हम का काहे इनका खटिया बैठा के मैं भुइयां बैठवाई दियो, ई कौन इज्जत बुआ का कर सबे? चलो अच्छा ठीक है, आइबो तो ही, हम ही आइबे। ए, हाँ, तो पनीर ले आओ। देख ले भी जा, पनीर लेके जा, पनीर के सब्जी ले आओ, बनावा जाए। ए, जी, पनीर तो अपने सीजन में आइले हो, ए, नहीं का? बच्ची, अरे पनीरिया का रसा पी लेती हूँ। पनीर पर चप्पल में निकाल के मार, दहिजर पूत, अब जाए से फलाने का झांका नहीं, यही ले, यही बुलाए, बुलाए, कुल करवाए ले, एक बुलाए। अरे जा, बुआ। जा, जा, लेके ही रहो। बोल लियो, बुआ चली गई रे। जा दियो। अरे बहुत जब से बहुत रिश्ता रे, शुरू है ऐसा रे। हाँ। जा रे पनीर ले आओ, दीदी तो बनाई लिए थी है। हम तो बनाई ली थे। ये कोई गलत काम की हो तू, नंद का ना लेके आयो। अरे चले मिल ले वही ना। अच्छा, अच्छा। बुलावत रही। ठीक, जा पनीर लेके आओ, जा। जा, हम लेके आई। जा लेके आओ, जा। अब बनाओ और चाप के खा के बुआ कहीं रिसियानी फिर ठीक होइ गई है, उसे ना वो आई है। खेते घूम के आई, हाँ? तब देखी। बहुत रिसियानी। हाँ, जाओ, हग आओ, तब से हगासे हो बप्पा तू। ठीक है। बप्पा बहुत देर से हगासे हैं, बच्ची। हाँ।